बनवारी भैया, हे बनवारी भैया, अरे आवा यार, हग ले आज तू, नहीं तू हग ले, ले गा सब सामान, जा बैठा रहा, हगा खूब। हाँ भरे सुखवा, सारे आवत ही यार, रुका यार। अरे भैया, ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिबा और कमेंट करब ना भूले। कहा तही हियाँ कबहूँ शौचालय है का यार? कब्बे से यार दबाए है यार, कहीं होते निपट लीत यार, फिर चला जात। अरे हाँ हाँ बनवारी भैया यार, अबहिन की बात करया, हमरे यार कब्बे से दबाए है, यह सोचत रहे यार कतहूँ यार मिलत निपट लीत यार, फिर ओकरे बाद चला जात यार, पेटवा में बहुत उन्नुन उन्नुन होता है यार। अब बेटवा बतौते यार ही कतहूँ निपट लीन जात, नहीं तबहिन खराब हो गई हमार पैजामवा। ठीक है, बताओ यार कतहूँ निपटा जात। अरे बाबा, तुम खामखा परेशान हो रहे हो, यही बगल में है, आगे चल के निपट लेना। लो मौसिया, आ गया आपका शौचालय वाला घर। अब यहीं दोनों लोग निपट लो, हम तुमसे निपट लें। का? हमसे काहे निपटब्या यार तू? अरे अरे, मेरा मतलब कि सामान मैं रखा हूँ, तुम लोग जाओ जल्दी से निपट के आओ फिर। अरे सुखवा सारे ज्यादा बकैती जिन कर, चल जल्दी निपट के आओ, चले का है बे घरे नहीं माछिन मारे का है। का बेटवा, कौने वाले में जावा जा यार, नीले वाले में कि लाल वाले में यार, कुछ समझाइन में ना आवता है यार। अरे बाबा, तुम लोग फर्जी परेशान हो जाता है। अरे इसको भेज दो लाल वाले को में, तुम चले जाओ नीले वाले में। या भाई हो पकड़ा झोला, हमहू तनिक फ्रेश होई, हमहू तनी हल्का हो जाई तो आई। आई बेटवा, का बचाए के रखे रहे है यार झोलवा यार, एमन कुछ कीमती सामान है यार, नहीं हेराई। अरे यार बनवारी भैया यार, बहुत तगड़ी व्यवस्था है यार, बहुत चमकत धमकत है यार ई तो यार। अरे तो का तोहरी खान है ई? अरे हियाँ धोआ हुआ जात कि यार, तू सारे चला जाबे, सारे धोबिया ना कब्भो, तो गंधाए थइये का। तो ठीक है मौसिया, तुम लोग एकदम अच्छे से फ्रेश हो जाओ जल्दी से, हम यहीं रहते हैं, जल्दी फ्रेश होकर आओ। अरे बेटवा यार, तू यार जुग जुग जिया यार, जूता सिया यार, पैसा कमा, दारू पिया यार की। अरे तार बहुत उम्र लंबी हो यार। अरे हाँ मौसिया जी, आज आपका आशीर्वाद हमारे साथ है, आज हमारे दारू पीने की व्यवस्था हो गई है। अच्छा मौसिया जी, चल रहा हूँ, बाय बाय, हगते रहना। आज की तो व्यवस्था हो गई, अब कल देखा जाएगा, चल रहा हूँ। अरे बनवारी भैया, हमार होई गया भाई, कितनी देर लगौब्या यार अभी। अरे बनवारी भैया, हे बनवारी भैया, अरे आवा यार, हग ले आज तू, नहीं तू हग ले, ले गा सब सामान, जा बैठा रहा, हगा खूब। आ भरे सुखवा, सारे आवत ही यार, रुका यार। अरे राम हो, हमार झोला ले चला गवा। अरे काहे रोवत है रे सुखवा? अरे कहाँ गवा वो रिश्तेदारवा, दिखात ना है। सारे मार के खेद दिया का ओका? तू सारे बहुत दुष्ट हा। अच्छा चल खेद दे, खेद दे, समनवा कहाँ रखे, बैगिया ये कहाँ रखे बे? सब तोहरे रिश्तेदार लेके भाग गए और रिश्तेदार नहीं चोर हैं, जैसे कहे रिश्तेदारे रहत हैं, सब सारे चोर हैं। अरे राम, ई का कह दे सुखवा, सब सामान लेके भाग गवा। अरे राम हो, ई का बता दे हा। अरे बाप रे, अरे बाप रे, अब कहाँ जाब हम? अब का होए हमारे? अरे बाप रे, नियत केहू पहचानी ना है। अरे बाप रे, अब कहाँ जावा जाए रे सुखवा? अरे बाप रे, तो सब नाश होइए। तू तो बना रहा मौसिया, अरे कमचुन्नी है, मौसिया बनाता है, जाना ना पहचाना, बना गया मौसिया, मौसिया बना रहा। अरे सुखवा, हमका थोड़ी पता रहन कि सार चोर आ। हम तो सोचे पड़वा माई भेजे होए। अरे बप्पा रे, अब कैसे होए, का होए रामऊ? अब रोवा, ऐसे तहा कर्म है, का करबे तू? बना यार, एक दाएं बोल दी मौसिया, तो मौसिया एकदम फूल के हो गए गुब्बारा की। मौसिया बनाता है ससुर। भाई, अगर कतहूँ शहर वहर जाया, तो भाई केहू के विश्वास जिन करया भाई। अरे सारेन मारेन कंगाल कइ दिहिस हमका। अब कहाँ जाई हम, न गाँव जाए रह सकी थी। अरे बाप रे, न हियाँ रह सकी थी। अरे यार भैया यार, हम तो सोचे रहे यार, न हींग लाग न फिटकरी। अरे यार, रहे के मिल गए, खाए के मिल गए यार, हेर लीन जाए नौकरी, लेकिन ई तो सब उल्टा होइ गया। अरे बाप रे।